हाँ भाई, प्रधानी के टाइम आ गए, कोई प्रधान प्रधान चियात नाहीं है भैया। हाँ चाचा। हाँ? चियात अब वोट मांगे कोई तो घर घर जूता धइले हैं मूड़ी अब। हाँ, जूता धइले हैं। लेकिन आज नाहीं चियात हैं सभा मा। आज नाहीं चियात हैं, लेकिन अब समयवा आइगा है चाचा। हाँ, समयवा तो आइगा है। 5 साल खूब लूटिन खाइन ही। लूटिन खाइन, गद्दा भरिन, घर बनवाइन तुलसीपुर मा। तब? हर एक चीज तब। प्रधाने तो ऐसे तब प्रधान होइ गए थे, तुलसीपुर मा घर बनवाए ले हैं भैया। तब मने पाँचों उंगलिया घिये में रहा प्रधाने, लेकिन अब समयवा ज्यादा दिन नाहीं बचा है, इहे मोहरवा तब बताई। हाँ, हाँ। नाहीं, लेकिन आवे दियो। आवत हुइहैं कहूँ ना कहूँ। कोई ना कोई तो अइबे करिहैं। उनका कुल पियो आवत है, खाली बस पता लगावे कि का माहौल है गाँव में। हाँ, हाँ। चमचा लोग जितना है भेजत है। हाँ। वो प्रधान बहुत चकड़ है। अरे चकड़ है कि बिल्कुल एकदम। अब देखियो, ये तो कितना बढ़ के बात करिहैं। हाँ। आवत हुइहैं कहूँ। ये कर देंगे, वो कर देंगे, लेकिन गाँव में जब एक ठो लैट्रिन रहा, लैट्रिन दी ना, अरे जीत, हाँ, तो जीत लिए बस वही लागे। सबके लैट्रिनियो खाई गए ना आज तक। अब ये मने वहाँ पूछे वाली बात है, लैट्रिन दीन, लैट्रिन खाई लीन। तब कुछ नहीं बन पावा। हाँ, बस। अब आवाज हाँ, ओका घुमाए घुमाए अपना वो बनवावल कोही। हाँ। अब अपना ओका खींच के पैसा उठाई। तब का? महाराज भाई, का हाल है गाँव का? हाल चाल बढ़िया चलत है? तो काम करो, गड़िया साइड में लगाओ तो चौराहा पर आएगा। अरे बड़ी भीड़ ना है, का बात है भाई? यहाँ कुछ चलत है, लागत है मच मच। आओ चली तनिक भैया गाँव के हाल चाल ली तो तनिक। अरे प्रधान जी तो आई गए। अरे हाँ, खड़ा तो है भैया। बड़ा लागत धीरे से आवत है। हाँ, नट्टी खूब कटी है बाद में। हाँ, आवे जो। नमस्कार, नमस्कार भैया, नमस्कार। अरे और प्रधान जी सुनाइए, क्या हाल है? अरे और का हाल है भैया? अब प्रधानी आइगा है तब देखाने होए। अरे मास्टर भैया, कहाँ जात हो? बैठो, मने बैठो, प्रधानी आवा है तब देखाने होए, बैठो, बैठ जाओ, बैठ जाओ। और काका, का हाल है गाँव का? हाँ, ठीक है। हाँ। हाँ? अरे 5 साल पर अब आए हो तो कुछ। अरे भवा का हो? अरे भवा का हो? एक मिनट, एक मिनट, एक मिनट। आए ना यार, जाना था दिल्ली रहने यार। भाई आए हैं, लंबे झम्बे मारे। हाँ। अरे वटवा करती भाई। अपने गउँवा पे, हाँ बताओ, गाँव वाले इतना बेचारे परेशान हैं, इतना भीड़ भड़क्का लागा है भाई, दिल्ली रहने यार, 6 महीने तो हम गाँव नजर आए नहीं भाई। अब आए नहीं, पहुँचे ना तो कमवा तो हो ही जाए, काहे टेंशन लेत हो? मारो, मारो। कौन लटिया वाला वो? सबके हो जी, सबके हो जी, टेंशन ना लियो, थोड़ा आए नहीं गाँव पर इतना दिन पर यार, सबका मिले जुले दो, हम बाद में बात करी, ठीक है भाई? ठीक है, रखो। हाँ, नरेगा। हाँ, ठीक है बच्चा। बढ़िया है। हाँ, हाँ। और मास्टर भैया? ठीक है, गाँव के मने बढ़िया समाचार चलत है। हाँ, समाचार चल। धन्य भाग है कि आज तो चला आयो गउँवा। अब कौनो कौनो चौक रोड पड़ा है कि तुमसे बताए थे, पटवे ना आए यार, बरखा आए गए। का करी काका, हमहू चला गए दिल्ली, वो जौन हुआ दिल्ली मकनवा नाहीं लिहे रहे हैं, हाँ, बनवावे के रहा। अच्छा। तो हम चला गए। का बे छोटू भैया, बैठो हो। अरे ठीक है, बैठा जाए। मने दिल्ली में कमवा होई कि गउँवा नाहीं, यहूँ होई भैया, मने यहाँ पे लोग के दिया नाहीं, हम ये लायक हन यार, तो मने तोहार लोग के कमवा ना करब भाई। मने विकास करो, कुल देखा तो लेवा ही लेवा है। ना, ना, वो बड़ा टूट जात है, गिर पड़त है। अब आया ना, अरे विकास करो, जिताए दिन जाए तो वही लागे तुलसीपुर जमीन लियो, कहूँ घर बनवाओ बढ़िया कलर में। नाहीं काका, फिर आवत है, फिर से मेहनत करो। हाँ, तो ठीक ठीक है। अब मेहनत तो करेन, एक बाजी करेन, हाँ। फिर दोबारा करे खे। नाहीं तो मेहनत करो, जैसे हर बाजी करे हो वैसे अब किसो रहबो, टेंशन ना लियो। हाँ, भैया। तो मने होई कुछ विकास हुआ? अरे पूरा होई भैया। पहले चाचा, आप गाँव का मुखिया उखिया हो, 5 साल पर एक अरे, अरे तो भैया, अब वही तो प्रधान जी से कहे, पूछो काका से इनके काम नहीं करूँ, कवन काम काका तोहार नहीं? अरे सब होई गए बच्चा। अब बताओ, अघाई काम क्या कहना है? 5 साल में गाँव का हाथ है, अघाई गए। अब का कही है यार, अब अढ़ैना सब लोग हैं, सबसे विरोध थोड़ी करवाई है भाई, कहबे करिहैं कराए, उनका नहीं कराए, है कि नहीं काका? हाँ, हाँ भैया। हाँ। अरे जब चाचा ही कहते हैं तो भैया, हमरे मुंशी से हम का करी भैया? एक मिनट काका, ये मुंशी हमारे क्या ने का परेशान करे है। हाँ, का बे मुंशी? मुंशी लोग के तो बनत है, और बाकी कवन पैसा? बनत है। वाह रे प्रधान। अरे बउराव ना यार, उनका पैसा लाख के थैली ओका काट, बंद करके मोबाइलिया। ठीक है, परेशान ना हो, उनका पैसा कह दो, सवेरे प्रधान जी डाल दें, जाके निकाल लिए, चिल्लाए ना, बढ़िया 10 के बीच में बैठन, का परेशान है यार? हाँ, हाँ, 10 के बीच में। ठीक है, हाँ, उन्हें समझाई दो, बाद में 50,000 आवा का लागत? हाँ, तो भाई ना। अब और हो, सूरज भैया? बढ़िया है भैया, तोहरा इंतजार में रहन, बहुत परेशान। हाँ, कि प्रधान आए गए, अब तो आए गए ना भैया ना। अब दिनों करीब में आए गए। करो सबे। अरे मेहनत तो मेहनत है, हमें गल्लवा ही नहीं मिलत है, बताओ। गल्ला नहीं मिलत है? गल्लवा ही नहीं मिलत है। के कोटेदार गल्ला नहीं दिया था? अरे इंदिरा आवास तो गवत ये लिए। अरे कोटेदार गल्लवा नहीं दिया था? कहाँ दिया था? जाओ। अब देते तभी फरियाद करते तुमसे। हाँ। अरे बताओ। जब यहाँ देबे करते। नहीं मिलत है 5 किलो, तो 5 लाख कहाँ से मिले? 5 लखवा मिली तो 5 किलो अपना जाओ। अच्छा। जैसे तोहरे देखो। अरे अब के जिताए दीन जाए तब। हाँ, अबकी जिताए दो काका। हाँ, जितना तब हरा अपन बैठी। खास लोग हो, हाँ। सबके काम करना। नहीं, मेहनत करा जाए भैया। अरे उठाए जवन हन, ओका अबकी दे दे। तो अबकी यानी गोले होबो तू। नाही गोल का, नाही, कहाँ जाइए भाई? हाँ। और प्रधान कहाँ चला जाए भाग के? नहीं जी। हाँ? लैट्रिनिया वाला। हाँ। लैट्रिनिया वाला तो लूट खाए लेन प्रधान लोग। लैट्रिनियो खाई गए। का लैट्रिनिया तोहरो नहीं बना है काका? हाँ, कहाँ बना है? अरे बाप, बताओ यार, वो पैसा हम मार दिए रहे, वो नहीं बनवाए। वाह, देख। ए, रुको यार, रुको, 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 2 मिनट रुको। अरे, हम तो सुने रहे प्रधान डामर गिट्टी खाली खात हैं, लैट्रिनियो खाएगी कोई नहीं। अरे भैया, सबके मिली बाबू, ये यार, देखो भाई, हमार मुंशी जौन है, मोहिक सौंप गए रहे, ठीक है? हाँ, तो पूछो मुंशी से। हम मुंशी से पूछी, तन रुका रहो। पूछो भैया, ऐसे मुंशी रखबो तो तोहार पत्ता साफ है, होई जाई। अरे मुंशी, हम का सुनी थन भैया, अरे उनके काका के लैट्रिन नाहीं बनवाया, वहाँ में अनिल भाई हैं, उनका नाहीं बनवाया, सूरज भाई जी यार, सब पहुँचते हमें लड़ लिए यार, कहते हैं, "हमारा लैट्रिन ये नहीं बनाए, तो हमें 5 लाख का दियो।" अरे मने यही कुल सुने के चाहिए हमें। तब तो हम गाँव में एंट्री मारे तो पहले मुंशी के घर दिखाए थे, ई मने तोहरे बने खातिर हम दे रहे हैं ना। तब नाम हमार खराब होत है। तो एक काम करो, कहीं भी हो भैया, तो एक काम करो, हमें मिलो सवेरे, हम आई थन घरे, ठीक है? अब आज हम गाँव पाए यार, गाँव पर सब लोग चौचो चौचो करे लागे यार, कहते हैं, "हमार काम नहीं भाई, हमार काम नहीं भाई।" अब मने दोबारा हमें फिर आवे के गाँव पे, हाँ? कौने मुँह से हम उनसे वोट मांगा, बताओ? ठीक है, सवेरे मिलो घरे। नाही प्रधान, ठीक। हाँ, ठीक काम करो भैया। हो जाए, तोहरो हो जाए भैया, ठीक है? मने बनी? हाँ, बनी, माँ मुंशी है, सवेरे सबके लिख के जाइए। हाँ, हाँ, अम्मा नाही देर लागी। बनी जाई? हाँ। बन जाई। 5 सलिया में हो जाई। अरे, 5 सलिया का यार, जिताओ भैया। लैट्रिन बनी जाए। हाँ, बन जाए, बन जाए। यहाँ पक्का नहीं बना था, लैट्रिन बनी जाए। बन जाए। और फिर टाइम आएगा है ना बनी, तब का करी है प्रधान? अब तो बनवा ही सकत है चाचा। हाँ। अब बहुत ठीक है काका, फोन आवत है, हाँ। अच्छा, ठीक है, अब चली था ना। हाँ, जाओ, भेंटाओ भैया। वो कोई मिले उले ना आए है ना भाई। हाँ, ठीक है, मिल लियो। सबसे मिल उल लिया जा। मिल लियो, सबसे बताए जो नीक काम कियो तो हमरे लोग तो वही हैं। हाँ, नीक करा जाए हो काका। चलो तो फिर। जाओ। वही मुंशिया का अपने समझाई दी। ना, ओका समझाई दी, चलो। ठीक है। 5 साल खूब लूटिन खाइन। हाँ, 5 साल तो लूटिन और जब भैया। लूट खाए के घाई गए, हाँ। तब अब जब नचान है इलेक्शन, हाँ, हाँ। तब आए हैं गोड़धरिया धरे। हाँ, गोड़धरिया धरे। तो कहिए कि भैया आओ, तोहार गोड़वा धोए के पी ले। तब अरे मने अब इलेक्शनवा है भैया, बप्पा कहीं है हम हो। हाँ, का अब देखा तो फोन में बिजी हैं। अरे ना कहो। अब जनता का बस खाली है 10-15 दिन जान लो, जब तक वोटवा नहीं पड़ जाए। तब मने अरे हम फायदा जानत हो के है, जवन मुंशिया है एक मिला, हाँ, हाँ, वो अरे सारा लूटे खाए पूरा, धरे ले। पूरा एकदम। 10 साल हो गया, उहै मजा मारी सी, और बाकी तो गौवा भर सब बर्बाद हैं। सब बर्बाद। अब वही मुंशी कहे प्रधनवा चलत है। अब देखत हो, छिने छिन घंटा बात कई कई पूछे सी प्रधनवा। चलो फिर से ओका पूछा। चलो तो। ठीक है, ये प्रधान से मजाक तो हमने सबके वजह से प्रधान। तब मने यार, हम ही उनके रुपया पैसा धन दौलत हम ही हन, हमरेन से वही पावत हैं, आवत हैं। अब चला जाए। चलो तब आओ देखा जाए। चलो देखा जाए। परेशान है गन साला, हम प्रधानी लड़के परेशान। हाँ भैया, अरे होइ जाई भैया, ना परेशान हो यार, सबके होइ जाई भाई। अब गौवा आएगा ना, हम सबके कमवा करवाई दिया भाई, ठीक है? कवन कमवा? हाँ, वह कमवा होइ जाई भैया, काहे के टेंशन लिया? तो अब आया ना, हजनिया पहुँचे ना, हम सुबेरवा सबके यहाँ पहुँची, तुम टेंशन ना लियो, ठीक है बाबू? और अब तो ये दुई आदमी और पीछा खाए। ठीक है भैया, ठीक है, हम सुबेरवा मिलबे, ठीक है? ठीक है बाबू। का हो प्रधान जी, वही ना गए, वहीं बैठा है। प्रधान जी, आपसे अकेले में कुछ बतुआए के रहा। का है भैया? अरे, अब का है ना, बड़ी समस्या है। समाज रहे नाई बोल पान है। तो हम तो बताए दिहन यार कि होई जी भाई, काहे तोहरे इतना परेशान हो? परेशान। अभी परेशान हमरे ई है ना। बताओ भैया, तुम्हें बताओ। जब 5 सलिया में नाई भवा, हाँ। तो कैसे उम्मीद किया जा सकत है? अब देखो बाबू, हम हनुमान जी तो होए नहीं कि सिनवा चीर दिखाई देबे, कमवा दिखाई देबे, कमवा के टेंशन ना लियो। 5 साल में ना दिखाई पाए। अरे दादा, हनुमान जी, हमें सीता और राम ना हेरित है, हम काम हेरित है। काम हेरा तो कमवा हो ही जाई। हाँ, चलिए, धरिए। हाँ, तो चलो, नहीं आओ, एकांत में हन, तनी सुन लियो। अरे, 10 साल में ही बताई दियो, कुछ हमें मिला। उनके सबके भले ना बनवाए, लेकिन हमरन के बनवाए दो यार। हमरे कहीं ना बतावा। हाँ, तो हल्ला ना मचाओ, हाँ। तोहरे दुइ जन के फाइनल है। अच्छा। हाँ, तोहरे एकदम बेफिकर रहा यार। अब उठैना भैया देखो। हाँ, बताओ। सभे वोटवा दिया है। हाँ। अब जे दिया तेहू, ना दिया तेहू, लेकिन हमें सबके साथ, सबके विकास वाला बातें करे। 10 साल होइ गवा, हम कहेन कुछ नाई है। बस टेंशन ना लियो, ठीक है भैया? बहुत वोट है हमरे पीछे। केहू ना हुए, लेकिन तोहरे दुइ जन का कमवा करवाई दे। हमें जानते हो, हमरे पास 200 वोट से कम नहीं। अरे, तो हम यही करते तो तोहरे लोग का उठैना, बस ऐसे मन जो ये बोल दिया ना। हाँ। हम यह जानत रहन कि अब तोहरे ही हो। जान ले, कहन। तब घरहिन के हन, हमार चचेरा भाई हुए। तब एकदम टेंशन पैसा का ना टेंशन लियब हम। तोहार कमवा होई। बाकी उठैना तो देखो यार, सबे हैं, 10 जने हैं, 10 मेर बोले के पड़त है कि नहीं बोले के पड़त है? सबके काम होई ना भैया। हाँ, हाँ। हाँ, एकदम ख्याल रखो भैया बढ़िया से। तोहरे दुइ जन के ऊपर हम समझ लो वापस से फिर आए ना है। अरे चलो, हमरे तो हम सोचित है, लेकिन सोचा करो तुहू भैया, हमहू हाथ जोड़ित है। हाथ से ताली ना। हाँ। हमहू भैया हाथ जोड़ित हन। हाँ। सबे जैसे हमेशा जिताया हो, वैसे अबकी सो जिताओ, ठीक है? और तुहू जिताओ भैया, ठीक है? लेकिन दादा जिताई तो दिए भाई, लेकिन रही, लेकिन बस काम जब मिली काम तोहार लोग के जब ना होई, ठीक है? अच्छा, ये बताओ, कौनो भी काम करे, कहूँ भी बोले, चाहे हम जौने मेर का, हाँ, हाँ। चोरी छिपके कौनो मेर का के तोहार लोग का कमवा सुने ना है, भले तनी लेट भा है। अच्छा, कहाँ सुने हो? लेटरिन दिया रे, वो खाई लियो। अरे, तब वो मुंशिया खाई ली, तब वो सुबेरे वो करी थे, चढ़ाव चढ़ी थे ना, काहे टेंशन लिया? समझाई ले मुंशी को। नहीं, हमार जरा कहते हैं, तोहरे लोग का का ख्याल है? मुंशी चेंज कई ठो हमें 10 साल में लेटरिन मिला रहा, वो सब खाई पी ली। तो मुंशी का सुबेरे ऊपर चढ़ाव होई। हाँ, वो पूछो। सुबेरे मिली है। हाँ। हाँ, ठीक है। करो। मुंशी का या तो चेंज कर दियो भैया। हाँ, अरे चेंज कर दियो तो तुम्हें हम जीता हो। हमार जरा कहता है, अबकी सुनो, तोहरे बढ़िया सपोर्ट करो हमार। हाँ। अबकी दुइ जनवा में से चाहे जाए कि ना, हमरे साथे रहो, ठीक है? अच्छा, अच्छा। हम देखो जीत जाबे तब हम यहाँ रहे के रहते ना है। अच्छा, अच्छा। अपन देखभाल तोहरे ही लोग करे हो। चलो ठीक है, तब तो चलो ठीक है तब ना जीते के टेंशन ना लियो, तब जीता हो तो समझो एकदम। अब तोहरे दुइ जने हाथ रखे हो तो चाहे पूरा गाँव ना दी हम जीत। अरे प्रधानी घरे है, अब तू टेंशन ना लियो, 200 वोट लिया, अकेले बैठा। जाओ यार, अब हो जाए। चलो ठीक है। ठीक है, चलो जयराम जी। ठीक है, जयराम जी। हाँ, फिर होई मुलाकात। ठीक है। ठीक है, चलो। हटो यार, बोलो, बोलो, तुम शुरुआत करो, फिर हम बारी बारी हम। नमस्कार दोस्तों, मैं उम्मीद करता हूँ कि आप लोग अच्छे से होंगे। और ये हमारे सूरज ऑफिशियल, नमस्कार। ऑफिशियल से बात करिए भाई। नमस्कार हमारे भाई लोग, मैं सूरज यादव ऑफिशियल हूँ। अभी आज मैं पहला वीडियो अपना शूट किया हूँ यहाँ पे, और प्रधानी वीडियो है यहाँ पे। हम लोग अभी, ये मेरे राजा भाई हैं और ये मेरे अनिल भाई हैं। मैं सूरज यादव ऑफिशियल, संदीप यादव। संदीप यादव, ये हमारे सब लोग के बीच में ग्रुप बना है भाई, और हम लोग सब दिल लगन से काम कर रहे हैं भाई। और हमारे चैनल को आप लोग मिल के सपोर्ट करिए भाई। आप लोग के बीच में मैं पहली बार आया हूँ और बढ़िया वीडियो भी लेके आऊँगा। आप लोग हम लोग सपोर्ट करिए, बराबर सपोर्ट करिए, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिए भाई। आप लोग के बीच में सूरज यादव ऑफिशियल। जय हिंदू, जय समाज। नमस्कार दोस्तों, मैं अनिल राज। वीडियो में जो भी कमी होगी, भाई का सपोर्ट कीजिए। वीडियो में जो भी कमी होगी गाइस, आप कमेंट में जरूर बताइएगा। नेक्स्ट वीडियो में इससे भी अच्छा वीडियो बना के आप तक पहुंचाएंगे। जी। ओके, जय हिंद। Bye bye. Bye bye. Final करो।